आरा हिले, छपरा हिले, बलिया हिलेला, तोहरी लचके जब कमरिया हो, सारा जिला हिलेला, तोहरी लचके जब कमरिया। ई साला 8 बज गया, अबे तक सोते अहैं। बकरी के चारा ओरा देख बा इनका, ससुर का सोब न छोड़ा जात, हमरो नाम गुरु दयाल ना। आज इनका ससुर के गाँड़ी बाँस कइ देब, आज इनका जो सोब है ना, सब छोड़ा देब, मार लठिए से डूबे। लाठी आज मिल जाए, इनका आज ससुर के बताई। रुक जा। जा, अब हमार लठिया, आज इनके गाँड़ी बाँस कइ देब ससुर के। No, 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 no. इनके ससुर के चक्कर में आज शुरू गए, आज इनका हम बतावत नहीं करा। रुक जा, आज इनका ना, अबे तक के ससुर उठे ना है। रुक जा। अब इनका ससुर बताओ, देखिए। उठ रे, उठ। अरे, अबे तक तो उठा ना, सारे बकरी चारा देखा, उठ रे। अरे, का बाबू? उठ जा ना, चारा दे रे। बहुत सुबेरे। अबे तक बकरी चारा देख, ससुर तू उठा ना। अरे बाबू, अरे जिन मार बाबू, जिन मार। No, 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 no. भाग, भाग, भाग। जात ही, जात ही, तोहरे चक्कर में खूब मार खात ही, जात ही, जात ही, मार, मार बाबू, जात ही, जात ही, जात ही, कि चारा लइके, जात ही। देखा, बहुत मार मारन तनन के चक्कर में बाबू। अरे, बकरी के ससुर मारत हा। बहुत मार खाए हो। बकरी के ससुर मारत हा। अरे, का करे बाबू? हरामी। अरे, बकरी मारत हा तू, हमरे चारा के खाता। नहीं, नहीं, तुम अरे बाबू, कुछ लाए, कुछ खा के मिलवे करे, सारा काम धंधा है। और बाबू का करता है? बीड़ा बनत ही बेटवा। अरे 10 रुपये खर्चा दे देता, कुछ काम आहे हमका। का करबे रे? अरे खाए पिए का है? पूरा बकरी के चारा में काम पानी नहीं पिया है ना एकदम। अरे हाँ, सब मौके आहे। रुक, देत है। अरे बाबू, बहुत पैसा ले यार तू तो। धर यार ससुर ने मार दे कहीं। दे दही। दे पकड़। बाबू, जल्दी आए। ठीक है बाबू। ना। बाबू, पैसा नहीं, बीड़ी मार ले और आराम से। जलाए पियब आराम से मस्त से। अपने जोड़ीदार से मिलब, दयाल भैया से बहुत दिन होइ गया है मिले, आज चलत ही गया है मिले। कहाँ हो भैया? आवा हो, आवा, का हाल बा? ठीक है, और भले है भैया? हाँ, भले ही, तू कैसे है? हम ठीक है, अपन बतावा। अपन बढ़िया, और खेत वेत के समाचार बतावा। सब ठीक है। बढ़िया है? हाँ। और घरे दुआरे? सब सही है, सब एकदम बढ़िया। बढ़िया है? हाँ। बढ़िया ही चाहिए भैया। और के बहुत कांपत है? का करी, गर्मी से आवत ही, तनी पानी वानी पिया देता। पियावत ही। बहुत घामा है, का बताई नहीं रहो। अरे बूढ़ा, ए बूढ़ा, पनिया लेके आवा। आ यहाँ निरहू दादा, कहीं पानी उनी पियावा। रुक जा यार, आवा, पनिया लेत आवा बूढ़ा। ए, हम आवत ही पनिया लइके, बहुत पियासा है का? अरे आए है, तनी दूर से पानी नहीं पिलाई। ले जा बुढ़वा के पियाओ जल्दी से। ले भैया, निरहू दादा पिया। खड़ी आवा, बैठा कुर्सी पे। हाँ, बैठा तही भैया। भाई मकाया है। बैठा। भले यहाँ? हाँ, हाल चाल सब ठीक है? सब बढ़िया है। तोरे कैसे है? सब ठीक, एकदम बढ़िया। अरे भोजन वोजन किया कि नाहीं? हाँ, सब करे ही। हाँ। सोचे आज मिल ली अपने बड़े भैया से। अच्छा, बढ़िया। का भैया, तोहार बेटौना कहाँ गा है? का बताई भैया, अबे गा है बाहर कुछ खाए पिए, अबे तक लौटा ना है। पता नाहीं कहाँ रहि गवा ससुरवा। का भैया, ई बतावा। हाँ भैया। तहार बेटौना कहाँ रहा? हमार बेटौना जौन गरिमा है प्रतापगढ़ में, जौन कंपनिया है, हाँ, ओकर, हाँ। उहीं कमात है, 20,000 रुपये पावत है। 20,000 रुपया? प्रतापगढ़ शहरवा में। ई बिना हम बैठ के खात ही। का बताई, हमार एक किसान बेटवा है, सारे इधर लोफड़ा के नाय घूमत रहा, कौनो काम न धंधा, सारे लोग खई करत बजाए सारे रानीगंज में। ऊ भेजा कहूँ कमा धमा, हमार बेटवा 20,000 कमात, हम तो बैठ के खात ही। कहीं का आवत ओकर तनी समझावा, कतौ जाए ससुर। जाना भैया, तू ही बैठा रहा, तई बेटौना खेले सब कब से गा है, साहब खा के बेलौटा, उनका तई खबर ले आए, मैं लड़किए कहाँ है? ठीक है, जा, खेल ला। आवत है तू। बोला कि यहाँ बैठा ही। तू ही बैठा रहा ना। चली आज उनका ससुर के फेरे आई, आज उनका खोज खबर बढ़िया से मिल। आज अगर गड़बड़ी करत मिल गया ना, तो आज इनकर भूल जाए। हाँ, गवा आज इनका साथ ये देख सब दिखात ना है, रोज मिल जात रहा, आज समझे ना है, आज इनका अरे, तो हियाँ का करत है रे? हाँ? अरे ससुराई बीड़ी पिए कहे का रे? अरे बाबू, अरे। बीड़ी पीबा ससुर, तोका देहे सारे कुछ खावे पिए करे। बीड़ी पीबा सारे। बाबू, ना पियो, ना पियो, ना पियो। बीड़ी पीबा सारे। रुक जा, लठिया का अगर मार, अगर का हम फाड़ दे कपार पर। अरे, बीड़ी पीबा ससुर, बीड़ी पीबा ससुर। जब तोका कहे रहे कुछ खाए पिए बदे, तब बीड़ी पीबे में? हाँ, बताओ, बीड़ी पीबे आप? नहीं, नहीं। ना। अरे जाता ही बाबू, कमाए। चल, चल सारे, जाता ही, जा, जाता ही। जा, अरे जा, no, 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 no. अरे ना दे देन, बहुत चापे यहाँ लाठी डंडा जूता, एको रुपया ना दे देन। बहुत पैसा रखे यहाँ यार, जुगाड़ लगावा, चोरावे क्या होगा? वो लुंगी धोती की तरह डाले यहाँ। चली? हाँ, चला आवा, चली। कैसे, कैसे यहाँ था वो? अरे, अरे, हाँ, बुढ़ान टाइम में यहाँ। मरिहे उरिहे त ना? नाही, सोवत, हाँ, चली देखी, सोवत होइहैं तो निकाल लेवे उनकर पैसे वालों। चली? आओ, चली। हाँ, ठीक। अपना तो जने चुरा ले। देखी जागत तो नाही यहाँ बाबू। अरे हाँ यार, दोस्त तो सोवत, हाँ, चली, लूट पाट ले। आवा दोस्त, चली, हमरे बाबू सोवत हैं। चुराई हो रे, पैसा दिखा कहाँ हो? ले ली का? आवा चली। अरे यार, हमार पैसा चुरावत हो तू? इतना मेहनत से कमा के लेके आए हैं। हम ना पैसा करो, पैसा चुरा। डाले पैसा, डाले भाई, भाई। हमार नाम सुना, हमार नाम सुन, दयाल आन तोहार बाप है, तू हमसे पैसा चुरा के ना। ना ले बाबू, ना ले, ना ले, ना ले, ना ले बाबू, ना ले, ना ले। अरे बाबू, ना ले। वो दिन हम बच गए भाई, तू चपाई गया। हाँ दोस्त। अब तू एक काम करा, अब तू एक काम तू तो भाग ले हमका छोड़ के, हाँ। हमका पकड़ लेन, हमका बहुत चापेन बाबू। अब एक काम करा, हाँ। जैसे हम वो दिन भाग गए हैं, हाँ। अब तू काम करा, बाबू तू मार दिया जान से। हाँ, सब कुछ तहार हो जाए। काम बहुत बढ़िया करता है दोस्त। सब कुछ तहार हो जाए, तो अपन ऐश से जिया फिर, तोका केउ ना मारे। हाँ। चली? चली। हाँ, चला। हाँ, चली दोस्त। जहाँ सोवत रहे, वहीं फिर सोवत रहे, का पता। हाँ, चला। आवा, चला, उठा, उठा। आवा चली दोस्त, हम अपने दुई जने मिल के मारे होए बाबू, खूब चापे होए, खूब। हाँ। ए, मार, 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 मार। अरे, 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 हाथ तो कसम सारे। तू दयाल है, हम तोहार बाप है सारे। अरे, अपने बाप में बे, दीन दयाल के। सारे। बाबू, छोड़ दा। बाबू, छोड़ दा। गुरु दयाल। छोड़ दा। गुरु दयाल। अरे बाबू, छोड़ दा रे, का करता? अरे, का करता? सारे, गुरु दयाल का मरबा तू सब। बाबू के, हाँ? लड़कियाँ भागल। बाबू, छोड़ दा। गुरु दयाल का मरबा तू सब। मार दो सारे। बाबू, छोड़ दा, छोड़ दा। अरे, छोड़ दा। तो सब सारे।